बात पूछी? तोहरो मन कहत होई ठंडी में? कौन चीज? शादी करे। हम तो जाने कुछ और है। देख लो, ई वाली नीलकी तहार हुए, हाँ। और ई ललकी हमार हुए। ठीक, ठीक। हाँ, चली थे। ठीक। चलो। आगे है ना? बहावे वाला ना होए भैया, रख के बीच में। अच्छा, वो वाला। हाँ। बैठो तब। बैठो। यही रखी थे। हाँ। और यही मारे के पहले हम ही मारी था। हाँ, मारो। हाँ। देखेउ निशाना पाओ। हाँ, हाँ, अगर ये गोली ना परा ना, तो तोहार जाए। नाहीं लाग, नाहीं लाग, मजा आए। अरे। बहुत बुरा मारिस भैया। तीन गोली हमार उधार होइ गया, ठीक है? हाँ। हाँ। चलो। और देखा कि हमार बप्पा ना आवे, ना जड़ दिए पकड़ के। आवे दे, तोरे बप्पा के डराई थे यार। फिर परी गया। फिर तीन गोली उधार होइ गया। हाँ, हाँ। बच गए, बच गए। जाए दो का यार। रुक जा, रुक जा। हाँ, हम पकड़ के, तू आओ मारो। तीन पट्टे। हाँ, हाँ, ठीक है, चलो। रख, रख। अरे बिटिया चोदी, एक बात बताओ, सार तू यहाँ कंचा खेलत हो? हैं? तब का करी बताओ? सार नहीं तो एक ठो ओकर देखो, ओकर बियाह शादी होइ गए, और तोहार तो इहू सीजन में ना होई लागत है। 3 महीना होइ गया सार नहाए तो है नहीं। तो यही ठंडी में हम नहाए मरा चाहिए का? तोहार दिमाग खराब है? अरे ससुरो, कुछ शर्म करो, देखो घाम निकरिया बा, वो स्वेटर नहीं पहरे तो अबही ला दे हो, तोहरे इतना जाड़ लागत है हो। हमरे लागत है। हरामी साले नहीं के बरदेखुआ आवत है और जाए के साफ सफाई से नहाए लियो, नहीं सार नहाई खातिर अब की अगर बियाह कैंसिल भवा ना तो बताई तो तोरे मुँह में मूत मारब। कुछू ना है, हम नहाब ना, कहीं जो करे को करे, ना ना करी है। भाग सारे नहीं के, जा से साफ सफाई से नहाए ले। नहाए लो, जहाँ होते जहाँ हरदम नहाबे करो। मुँहा धोए ली तो ना चली? मुँहा धोए ले हैं, सार ये मुँहा धोए ले हैं। हरामी साले, जाए के कायदे से नहाए लियो। हाँ, ठंडी मारा हुआँ फाटत, हम ना नहाबो। हम मुँहा धोए ली थे, क्रीम उरीम लगाए ले, मुँह तो देखे कि पैंटवा खोल देखे। हम दुनियादारी नाहीं जानी थे, ठीक है? अगर अब की बियाह कैंसिल भवा ना तो हमसे बुरा कोई होई ना, एक बताई दी थे मुझे। ठीक है, जाई थे मुँहा धोए ली। देखो, इतना बड़ा होई के सार कंचा खेलत है वही। नाही तब ना खेली, हुआँ जाई। हरामी साले नहीं का, हम जाई थे घरे और जल्दी पहुँचो। ठीक है, जाई थे। ले जा यार गोली वोली, हुआँ मार दिन की नाही है के, अब तो टूट जात कमरिया हमार। तू ऐसा हरामी है ये हो। अच्छा छोड़ो, शादी की बात की नहीं जानत हो। हाँ। हाँ, अब लागी शादी। अब कहूँ यार कौनो दिक्कत ना होए। कौनो दिक्कत ना होए, जाए के ते हाथ गोड़ धोए ले। तो वह हमहू जा रहन का है, नहाई ना यार, मुँह धोए ली, मुँह तो देखिए यार, हथवा तो क्रीम लगाई ली। बरवा वरवा भी कैसे हो, तेल वेल लगाए रहे। हाँ, फेयर लवली लगाई ली था। हाँ, हाँ। ठीक है, चल। ठीक, बाद में मिला। चल, चल। बाद में मिला। ना, चल, घरा बताई था। कहाँ गए? अरे घर में कुचुर कुचुर लगाए रहबो कि अइबो ऐसी? चलो। का हुआ जीजा? ओहो। नीक नाहीं लागत का? तू तो चाँद के टुकड़ा लागत ही एकदम। का बात है? बियाह तय हुआ था तब ना। अच्छा, तू बात पूछी? हाँ, पूछो। तोहरो मन कहत होई ठंडी में ना? कौन चीज? शादी करे। हम तो जाने कुछ और है। गलत समझ लेती हो भाई। तो ऐसा कहते है हो। अरे तब उतना तो हक हइये है साली हो मजाक करे। मजाक करे। चुप रहो, चुप रहो। का बतवात है ऐसे? कुछू ना, ऐसे खड़ा रहन बतवाई का। लार रहे हो, हमसे तो कब्बो मेर के नहीं बतवाने हो। अब बतवाबो ना करी। तो हमसे बतवाओ ना। जब तुमका सके करे के रहा तब का करे हियाँ अकेले आई हो? अपने हुआँ नैहरे कह देते, शादी ब्याह कह देते, हमरे ऊपर का करे जिम्मेदारी सौंप दीन? अरे तोहरे ऊपर जिम्मेदारी है तो चाहे जौन मेर के बतवाबो वैसे। साली हुए तो उतना तो मजाक बनता है। तो बतवा लियो। अब तोहरे समनवा। हमारे समनवा में बतवाओ ना। नाहीं तो हम बोली ना पइबे तोहरे समनवा ना। ये का है, डर लागत है? डर नाहीं लागत है, साली सामने बेइज्जती करत हो हमार। अच्छा, वो छोट ही तो ओकरे सामने तोहर बेइज्जती होत है? बिल्कुल होत है। इनके बात में ना जाए तू, हैं? ऐसे ही बोला करत ही। का ऐसा बोला कर? हल्का पागल है। हे दीदी, तू का पागल कहत है? हाँ? का ये झूठ बोलत ही? कुछ नाहीं कहन है। अब ओका थोड़ा बगली होए दियो तो तहर बताई थे। अच्छा जाओ घर का और काम काज देखो, हम बहिरे का व्यवस्था देख ली। जाओ देखो। का करी यार? का करो? हाँ। 3 महीना से देह तो पानी परा नाहीं रहा। वह तो। और शादी के चक्कर में बौरान हो जात हो, अब नहाए लेबो, कहूँ मर मिट न जाओ। तोहर दिमाग खराब, हम पागल हम? बप्पा क उल्लू बनाई दी थे, सबका थोड़ी ना। का? देखो। ई का करबे रे? व्यवस्था हुआ, मुँह धोए ले खाली बस। हाँ। यह दे देखो, ऐसा पहनब। हाँ। और बस, हो गया काम। चल, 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 चल। अब देखे वो आन्ही आई। बाबूलाल भाई, हाँ। तू चलाओ, हम धोइत है। हाँ, ठीक, ठीक। हाँ, धीरे धीरे चलाओ भैया, कहूँ अंगुरिया ना टेढ़ हो जाए यार। लगाओ, लगाओ। दादा रे दादा, ये तो करंट मारत है पनिया। यही तो कहत रहन, सरऊ 3 महीना हो गया, नहीं नहाए तो अब छुओ ना पानी। क्रीम कौनो वह ना धरे यार, बिना धोए ऐसे लगा ली, चमके लागी। गोबर लगा ले सारे। वाह यार, मजाक करत हो, बप्पो पीट दिए थे, तुहूँ यार घस दिए थे। धो, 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 धो। धोए ली? अरे, देखो, जोर जांगर लगाओ। तो तू ही गारंटी बनबो, हम नाहीं जानी थे। यस करबो तो हम चला जाब। अच्छा ठीक है, चलाओ भैया। सार पन्नी के ऊपर से एक तो मुँह धोवत है, ओकरे बाद में यहाँ हथवा धो जब फाटत है तो का होई, हम नाहीं जानी थे। धो, धो। धोई थे, हैं? हाँ। दूरे रहे हो। हाँ। चला, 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 मजा आवत है। मजा आवत। पनिया नाहीं पर मुँह में मजा आवत है। हाँ। हाँ, हाँ। अब बप्पा कुल्लू बनाए है। हाँ, हाँ। अतना में होई गया ना? बहुत गोरहर देखाए लागी बे। हथवा तो चमकत हुई देखात है ना? हाँ, हाँ। बस मुँहा चमकत चाहे ना क्रीम लगाई। हाँ। चला जाए? तो हम तो कहते ऐसे पन्निया लगाए, लगाए, चल बप्पा के लगा अपने। हाँ, तहार दिमाग खराब है। अच्छा रुक जा, फिर चला दे, और थोड़क धो ली, तौने मेहरुआ तुरंत पसंद कैली। धो, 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 धो। हाँ यार। धो, जल्दी, जल्दी करे धो। है, अब की बियाहवा चौथा बियाह हुआ ना। हाँ, हाँ, कर, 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 कर। कैसे नहीं, कवन जलवा बनाया हो? मुँह धो रहना देखात है। हरामी साले। अरे बाप, अरे सार तो ये तो बड़ मलिच्छ हो। का भाई? सार 3 महीने से तो देहे पर पानी नाहीं परा, सार मुँह धोया, वाह, वाह, पानी मने पूरा मुँहा धो लेन, तोहे नाहीं देखात है, कहा तो देही पानी नाहीं परा, हथवा देखो भीगा है, देखो। हाँ, हाँ, बहुत नीक देखात है तो। भाग सार, भाग, भाग इसी से। ई कहा बियाह ना देखे चलबो? हरामी साले, ऐसे चल, ऐसे चलो, बियाह हुए चाहे ना हुए। हम चला बैठे, क्रीम लगा ली थे घर में ना। हाँ, जा गोबर पोत लियो। अब फिर ये ना हुआ है, कह रहे गोबर लगा लियो, तू जानता हूँ नवा क्रीम ला। तोहार करम है तब दुनिया कहीं। करम है। हमार कौनो गलती ना है, तू ही आओ बैठो, अब ऐसे, ऐसे टेढ़ हो जाओ। अब तो हमसे जबान बाजी करबो, पे ही ओढ़ दे, मतलब, पे खुनवा खच्चर हो जाबो, बता दी है। चल ले, भाग गया, भाग। हम कहत रहन कि नहाए ले, नहाए ले, लेकिन कहत नाही, हम पन्नी लगाए तो साफ देखाबे ज्यादा गोरहर। बहुत नीक हो, 15 दिन से तुहू नाहीं नहाए हो, हमसे बतवात हो। ए, रहाई दियो, हम नहाने आ जाबे सुबेरवा, ठीक है? वही ना तू खाली कपड़ा बदलत रहे हो, हम देखे ना। देखत हो, कहती कुल व्यवस्था होइ गए, लेकिन अबही कपड़ा नाहीं हटाए पाए नहीं। लाओ भैया, हम हटाई दी। हाँ? कटोरिया, जा करछुल ले आओ तो। का यार भैया, तार मजाक करे का दिन ना गए? अरे हमार कहे के मतलब है, और कुर्सी उर्सी ले आओ तो घरा मा की। अच्छा ठीक है, लाई। जा, अब एका लिहा जा सारे। आ, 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 आ। का कहा थे सारे, कुछ ना समझ पाए। आ, आ, आ। देखा तो, अबही देखे वाले आए ना सार, अपसगुन पहले पहुँच गा। आ, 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 आ। सार तहार ये उम्र में यहाँ बियाह शादी के करी, चंडुलहा हो, करे बाद में यहाँ एका एका बता हो। आ, आ, आ। का सारे कहती तोर बियाह शादी क्यों ना करी? आ, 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 आ। भाग जाओ सार, नहीं पे फेंक के मारा पशु आ, आ। भाग सारे। पता नहीं का करे है। का करी बताओ यार, शादी के चक्कर में हम नहाई ली। ना नहाई ली यार, लेकिन तू का अपने बप्पा के समनवा तो देखा। हमरे लागत है ठंडी, हम ना नहाब। मर वर जाई तहर मतलब है ठंडिया में। अरे यार, हम कहते थे मर मिट जा, लेकिन तोहार बप्पे तो उदमादा है यार। उदमादा है यार, वही हर बात में नहाए वाला मसला पेल देते हैं, तो ये हमें थोड़ी हुई। अपना हम तुका बता दी, तोरे पीछे इतना परा है, अब अपना नहाए जब जात ना है, हम देखने ऐसे, ऐसे पनिया डली है, ऐसे एक लोटा पानी डली है, बस ऐसे देहिया भरे में ऐसे, ऐसे पोंछ के अपना कपड़ा उपड़ा पहन के बस चल दिया। पढ़ाए हम जा रहे हैं, पढ़ाए। हाँ। तो हम नहाते ना रहन, और ये शादी ब्याह देखे जाए तो हम नहाई, हमार दिमाग खराब है का? अगर गर्मी से पहले नहाए लियो तो मर मिट जाबो, हम नहाए जाने। नहीं तब का यार, ऐसे फाट जात है, इतना पनिया ठंड रहत है। करे का लेवा सारे? का भरे? वो सुने शादी तय होए वाला है। तो ई का हो, गोरू भैंस के शादी ब्याह होता, हमार नहीं हुई तब क्या कर? अरे 6-6 महीना नहाते ही ना आए हो। तो नहाए कौन लेना देना? नहाए से बहुत लेना देना, मुँह नहीं देखा तो करिया करिया, बस इसे हम देख लियो। अब कह जब तो अब मुँह बन जाई से। नहीं का कह देबो? मैच कर सारे, रंगा तनको दे, दे। रंगा मैच करत साले, तनको 19-20 के नाई फरक है। तू उसे गोरहरे हन, बिना नहाए 6 महीना। नहाए लेम ना, तो शर्म के मारा ऐसे डूब के मर जाबो। और गाँव वाले देखे, "अरे, कतना नीक चमकत है।" तू नहाए है? हम तो नहाए ना। नहाए सार तेल पनिया के ये वही हमें सिखावत है। वैसे तीन तीन शादी तार कैंसिल हो गया, बिना नहाए। दिमाग खराब करबो, ठीक है? शादी लागत है तो तू आयो घर से हमें। यह सदिया तार ना होई तो तू देख लियो, कैंसिल है वही। पनौती न लगाओ, चला जाना, तब जाए यार बब्बे। तू जूता से मारे तो चाहे जौने से मारो, लेकिन तार सदिया होई ना। तू चला जा तो ठीक है, देखो यार, आशीर्वाद दे के जात है, यही मेरा आशीर्वाद, सारे गाँव वाले सारे उखमजी होते। ये कुल बहुत हरामी है, तोरे बप्पा को चढ़ाए चढ़ा। चढ़ा है। चलो, वहरिन बप्पा तैयार हुए ना, अब फिर आई है कुटी है यार, जहाँ होते जहाँ मारे लागत। अबकी जो हम भी अगर मारिन तो हम उनके बेइज्जती कइ दियब, ठीक है? हम देखे न, हाथा वाथा पोछत, नहात नहु ना, कुर्तो बदलत। अब हम ना कह पाई थे, तू कह ले जात हो यार। हाँ, तो हम कह देब, अबकी फिर बेइज्जत कइ देब। चलो, अगर जो ना बढ़िया होई ना, कसम खाई थे, जौन कहा जौन कसम खाई ली, तुरंत सदिया होई, सुहाग रात एक दिन नहाई लेब। अरे सरऊ नहीं के मेहरुआ होते भरम विधवा हो जाई, मर जाबो। कुछ नाई होई, नहाई लेब ना तो क्लोज बनाए के रखी। क्लोज व्लोज बनाए के ना रखी। देखे ई गलती ना कियो, ठीक है? नहीं। नहीं, हमारे मन में लड्डू फूटा था, मेहरारू हमें बढ़िया मिली। बढ़िया बढ़िया ना मिली, हमार कहा मानो तो नहाए लेबो सरऊ तो ऐंठ जाबो, मर जाबो, ठीक है? वो औते भरे में रांड हो जाई। अब कहूँ ऐसा ना हुए, खाली नहाई ले बात कह दिया ना तो कहे कि का नाम है, व्हाट्सएप, इंस्टाग्राम, फेसबुक चेक कराओ तब। ना तो ओकर सब चेक कराओ, जरूरत है ना, कदम चलाते ना। सीधे कहते हैं, बप्पर तू बताई दो, ई कुल चेक करे हैं तो हम शादी ब्याह ना करब, जानो? हाँ, तो बिल्कुल ना किहो। चलो। और सारी हुई तो हमरा जुगाड़ लागत चाहे। हाँ यार, यार जब साथे रहा जाते तो लगाई ना जुगाड़, चलो। घरे लाग राखे रहा सही। हाँ, बात। चलो। चलो, चलो। देखा तो एकदम शाहरुख खान लागी थे। हाँ भाई, लागत ही बाबू। चल यार, पहले हमहू देखी कौनो जुगाड़ उगाड़ लगाई। आज तय है तो तय है, हमार दिमकवा कहते, हमार अखिया फरकत है, जाने हो, आज तय है बिहार। फरकत है? हाँ। अरे अब सगुन तो ना कुछ हो गया है, ना हम लौट जाए अपने घरे। देखो दिमाग खराब ना करो यार बाबूलाल, आओ चलो बैठो। हैं? जब होते जब बकवासे कर रहा तो। करे सारे तोका घरे हेरी थे तो हियाँ का मगन भइस? पहले तू ई बताओ, देखो चमकी थे बढ़िया कि ना, लागी थे बढ़िया? नाक काट लेबो तू सार, नाक काट लेबो। एक तो गंधात हो, दूसर से चमचम चमचम वाला कपड़ा पहिरे हो। ये बताओ तैयार ना हुए का? यार इनके दिमाग खराब है, घर में नहीं कहबो गंधात हो, वहाँ जा तो कौनो सूंघे लागे तब। सुन, सुन, सुन। तार बाप हो कि सार कुकुर रह गए जन्मा हो। का भाई? कहा तो गंधात हो, जैसे लागत है सार सूंघत है, हम तो ना गंधात है। अपना देख, अपना, एक, दुई, तीन, देखा तो कौन मेरे सजा संवरा। सार तोहरे निहायत का हुआ, हमरे ज्वाला फूके है। अब एक बात बताओ रे, ये जैकेटिया काहे नहीं पहनी? जैकेटिया मन शादी ब्याह देखे जाए तो हम अपन बेइज्जती कराए जब तोहर दिमाग खराब है। यह देख, मेहरारू के नाव सुनते इनके ज्वाला फूंक दिहिस ये। अब हुआ जाई और स्वेटर उटर पहने रही तो कहीं लागत कमजोर है। ए काका, वो हम उतार दिया, हम एकरे शरीर देखब। हाँ, मरो सार, मरो। कुकुर तो सारे हई हो, तोहरे सबके सब हो। चला जाए बप्पा। तब का हियाँ हमार शकल देखबो? चलो बप्पा, आँख खोली। मार डाले। आई गई पगला सारा, आई गई ब्याधा पर है। देखो बप्पा सार का लगाते, एकर दिमाग खराब है का? तोहरे सब निपटो यार। हट। चलो। ये का रे सारे, ये आखिरी में का वैसे से की? अरे, कहा रहन जाई थे खेते। अच्छा, अच्छा, हम तो दूसर समझे ना, नहीं। हाँ, तब तू हमसे कम छिनरा थोड़ी रहे हो, वो अपनी उमरिया। खुलते ना, खोल का। अरे, तब सार तू ही चलइबो। तो आई ड्राइवरवा, बैठा जाए ना। बैठो। है भैया, हमारे ऊपर चढ़बे वालंगिया जा। नमस्कार बाबू। नमस्कार बाबू, नमस्ते नमस्कार। भैया। नमस्ते। बैठो। का भैया, कुछ हैरान है का? नाही बाबू, कुछ गंधात है हो। हे बाबा, वहीं बैठ जाओ। सही से बहरवाइस ना रहा रे। बैठा रहा यार, बैठा रहा देते हो। तो और बताओ। ठीक है, सब बढ़िया है। और हाल चाल बढ़िया है? हाँ, हाल चाल बढ़िया है, कुल सफवाई दिए के चाही तनिक घर। नाई, साफ सुथरा करवाए ना, ये सारे कुकुर आए के लोट लिहिन ही माहो। हाँ, हाँ। हाँ, तब्बे गंधाते होई। बाबू, अबही मीठा नाई हो। का मिस्टेक है साला, नाई समझ में आवा। अरे, उठ के चला जाई बाबू। हम ही तो नाई गंधाई थे। तही हो तब कुर्सी और खसका ले। तो और बताओ बाबू। सब ठीक ठाक है बाबू, हमरे पास टाइम ना है उतना। हाँ, तो टाइम हमरे पास ना, वह कहा चाहत रहन कि बिटियो गोहराई दो तनी भर देख सुन लीन जाए और बातचीत आगे बढ़ावा जाए। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, बुलाओ, बुलाओ। कहाँ ही हो, लेके आओ का जलेबिया के यहाँ। हाँ, हाँ, आए हैं, आए हैं, आए गए, लाओ। आवत ही बाबू, आवत ही। हमें लागत है साली ना आई, दाल, दाल ना आई। चक्कर बाबू भैया, औरत का। ल्यो बाबू देखो, यही हुए बिटिया। देखो, हमरे मलकिन का ना पसंद कइले हो क्यों? अरे नाही बाबू, मने देखात नाही है कि हाँ। हाँ, वो है। निरहे नोखे बियाह बिटिया तो भैया पसंद ही। हाँ। निरहे नोखे बियाह लागत है, कहते मलकिन का पसंद, यह हो जाए, वह बहुत। जैसे लड़कवा कवन हुए आपके? या यह हुए। हम हुए, हम। अच्छा। तो तू देख सुन लियो बाबू। देख सुन ली का, हमें पसंद ही। अच्छा, ठीक। हाँ। देख ली हो ही लागे। नंबरवा मांग के बतवा। बाबू, लड़का नंबर मांगत है। अब नंबर तो दइन देबे, लेकिन देखो बाबू, हमरे खिया चाली ना है नंबर दिए वाला। अच्छा। हाँ, लड़का जाए एकांत में यहाँ बोल बतवाए ले ही। हाँ, यहो सही है। कहो मोदी। हाँ, हम बतवा लेब। हाँ, तो जाए के अपन दू ठो बातचीत कर आओ भैया, फिर बातचीत आगे बढ़ावा जाए। जा। तो वैसे जाई बतवा ली? हाँ, हाँ, पीछे चला जाओ। या ऐसे चला जाए। हाँ, ठीक है, ठीक है। इधर जाओ ना, इधर जाओ, जगह परा है। तो बाबू, अगर मनमिज्जा बैठत है तो अपन दिन तारीख जल्दी से न धइ लीन जाए। अरे कवन जल्दी परा है भाई, लड़के गए हैं बतवाए, आइ जाए दियो तब फिर आगे बात बढ़ावा जाए। सही है, सही। जैसे सोचे रहन वैसे पैबो किहन, तू तो चांद के टुकड़ा लागत है। हाँ, तो है। अच्छा। तब और? ठीक। तो का भाई, हम पसंद वसंद हन कि नाय? कुछ गंधात है, हटो तो। कहाँ का गंधा? अरे कुछ हगे होगे है कुकुर उकुर। ना, कुकुर तो ना हगे ऐसे। तब का? कुछ गंधात। अच्छा, अब समझ में आए। आवत रहे रास्तवा पर तो वही गुहा पर गिर परा रहे, तो वह गंधात हुई। तो पैंटिया भीजा तो ना देखाता कहीं। तो का वका धोए न रहा तो झुराए ना गे रास्तवा में? झुराए गे रहा कि नहा तो हाथ ना हो। हाँ, तब हम तुम्हें मलिच देखाई थे। मलिच तो हइये है। अच्छा, तब? देखती ना, इतना गजब देखाई थे, मलिच देखाई थे। चलो, सबके सामने कह दे कि ना नहाई थन। तू ई बताओ, जब पसंद होइ गई, कुल बात होइ गई है, तो ये समनवा कौन जरूरी है देखावे का? अब वहूँ बेइज्जत करबो। अगर कहूँ शादी वादी होइगा ना नहाइन तो? ना नहाए, यही लागे हम नहाए लिए अगर कहा हाँ, तो। चलो तो दिखाओ तो नहाए के। चलो, रहा जो नहाए वहाए, तू खाली चलो कह दियो, हाँ है बस। ना, अपने भैया से कह दे, हमें पसंद ही बस, और हम कुछ नहीं जानते। पसंद तो है, लेकिन तो हम नहाए तो का जरूर है। तो हम तोहरे घरा नहाबे? हाँ, नहाओ। चलो, यही लागे बात करो, देखो का कहा। हाँ, चलो। बहुत टाइम लगाए दिहन। आवत नहीं। बकवास करे लागी जब कुल पसंद आई गए है तो। का भए हो? वह देखो का ए जीजा, का हुआ? हम बियाह हुआ नहीं करबे। मने ई का है? ये नहा तो ना, गंधात है। हाँ? गंधात है। जब से सब आए हैं तब से कुछ गंधात रहा, तो हम कही काव गंधात है? ये का मतलब यह सार गंधात रहा? जैसा जिंदगी में नहात वहात ना है। तोहार दिमाग खराब है का? मने अतना नीक चमकी था डेंटिंग पेंटिंग में, हम तू कहा तो नहात ना आयो। हाँ, हाँ भैया। तब्बे कुकुर से बेस्तर गंधात हो बाबू। तू कुल मिला के कहा का चाहत हो? हम कहा ई चाहित है कि जब तू इतना ही कहा तो कि हम नहाए धोए हन, तो हमरे घरे अगर नहाए के दिखाई दे तो हम मान जाई कि तू नहाए धोए हो। बप्पा, न समझाओ, हम लड़की देखे हैं कि हम इनके घरे नहाए हैं। हाँ, हाँ, बात सही है भैया। देखो, नहाए धोए खातिर यार रिश्ता कैंसिल ना करो भैया। हमें कुल मिला के पसंद है। तो पसंद ही तो हमहू कहिया तू पसंद हो, लेकिन यह हरकत तहार नाई पसंद है, नहाए धोए ना आयो बाबू। अगर नहाए धोए के दिखाई दियो तो बियाह जान लो कंप्लीट है। अब्बा यार, नहाए कह दिया यार, कहूँ टियढ़ ना हो जाई। नहाए ले मुजरवा, नहाए ले, का जात है, नहाए में का जात है, जब घरे तो नहाते ना हन, मुँह धोए काम चला ली थे, वहाँ ऊपर से ऐसे पन्नी उन्नी लगा, तो यहाँ नहा, यहीं बेहोश हो जाई, तब ले चल गो। का भाई, कुछ दिक्कत कहा था लड़का? नाहीं भैया, कहत रहा लड़का कि जौन है मई जून में बियाह कइ लियो। ओहो बाबू, मई जून में कइ ली, लेकिन जवन पैसा कौड़ी रखेन खर्चा होइ जाए भाई, लंबा है मई जून हो, है ना? यह फरवरिया में यह हम सोची थे कई डारी। चलो नहाई लो बच्चा, 2 महीना ना करे उ नहाए कहाओ, और फिर जब कहबो जब हम दिनों रात नहाए। अरे तू चलो नहाई लियो, दुई लोटा नहाए में का जात है बाबू, तू ये लोटा नहाई लियो, चलो पानी बरती। मने तू का चाहत हो, शादी करी कि सराध करी? का मतलब है हो तहार? ना, हम ना नहाब, हुआँ ठंडी में मारा पता लगे, बेहोश हो जाई बस। अरे हमरा तो सुनबे, तोरे घर में नहाए ले दुई लोटा नहाए में का जात है, सारे मेहरारू हाथ से निकरी जात थी। तीन शादी तो कटिन के है, चौथो काट दो, लेकिन हम नहाब ना, हाथ धोई था। ठीक है? उठो बाबू, अपन रास्ता देखो। चल सारे, जब तक नहाबे ना तो तोर हम बियाह ना कर पाए। भाग सारे, चल। मलेच्छ सारे एकदम हो।